चल। उठाइए। चल, चल। अरे सरवा रे। ये अपने भौजी टांग को पलट दे, हम कहीं जाए। तो हम खटिया सारे पलट दे, नष्ट हो गए। उठ सारे। ननकउआ बे, ननकउआ, दुलहिनिया, ये सरए कहाँ चला गए? कौनो अहा रे? आए, आए, बाबू। ई तई सारे दुपहरिया अपने भौजी के घर में सोवत आ का रे? नाही बाबू, भैया भौजी पिछवारे गा हैं। हाँ। का कहे? भैया भौजी पिछवारे गा हैं खटिया लइके। पिछवारे सारे त घाम बा रे। नाही, वही पेड़वा के निचवा गा हैं। ई बताओ। हाँ बाबू। कोयरे भैंसी के कोयर सोयर नावे के बा। हाँ। बुढ़ाई दाव सारा तुन्हन हमहिन के परेशान करबा का रे? अब भौजी के कही दा। जा बुला लिया सारे उन्हन के जा। अरे जात हूँ बाबू। सोवत रहबे सरऊ घोड़ा बेच के। बुढ़ाई दाव परेशान करबा। बुलाए के आवा दे इनका हम बताई थी। बियाह सारे का कह दे, जिए के बवाल। भैया भौजी, ए भैया भौजी, ए भौजी, भौजी, ए भैया, भैया हो, ई साफ सुनतौ नाही का। अब भाई, चल तई बाबू बताओ, तबे उठी सार। ई सार उठई नाही, पाए बा मेहरारू, सोवत बा, सबक। हे राम, ई सरवा गवा, रजनव सार उही मैदान ओलर गवा, हनक लगा। अब का बताई, हमार त जीव अकच्छ होई गवा बा। अरे रजना रे! रे सारे! अरे बाबू, उनसे उठते ना आए हो। हाँ? उनसे उठते ना आए, चला तू उठावा। ऐसे ना उठत है। हाँ। का बे पतोहियो वही होई ना? हाँ, यहाँ। ए सारेन की का बताए, लाज शरम धोए की पी गवा है। अरे मेरे राम हो, ऐसा है ना? हाँ। कौ लाठी ले होते तो आज ननकउआ सारे के लाठी लाठी मारी। का हेरा तही? ले आओ। इनकर सरऊ के हम बताई थी, आज सोप सब निकाल ले। ला बाबू। ले आओ। कहाँ सोवत हैं? वही पेड़वा निचवा। पेड़वा के निचवा? हाँ। अमवा के निचवा? हाँ, वही। ये सारेन का हम सोवाई थी। ये सारेन के हम एक रोज होय तो ठीक है, रोज रोज के नाटक होई गया है सारे हाँ, के। वही वाला कहाँ जमा? हाँ? चल सारे के वही हम बताई थी आए। वाह देखा। हाँ? हाँ, वाह। अरे सरवा रे, ई सारेन के कैसे हम जगाई? हाँ, जब खोज सारेन के लठिया से। ठीक है। अरे राम, ये सारे के का बताई हम? ए भैया, भैया हो। ए भैया। बहुत जना भांग खाए को लगा है। चलते फिर बाबू बताओ। चला। बाबू। का? जगते ना यहाँ। सारे नहीं जागत हैं। नहीं। ए, सारे रतिया के भांग खाए ले रहन का रे? हमका का मालूम? चल सारे के आज हम बताई थी। अरे राम, ई सरवा कैसे ओलरा बा? कैसे करी हम? ए रजना। का बाबू? कहाँ है रे यहाँ? यहाँ, यहाँ। कहाँ है सारे? और लगवाई। ई पतोहिया कहाँ लगवाई मारता है? पतोहिया, हाँ। गोड़ गोड़ो पहुँचाओ ओकरे ऊपर सारे के। आ सारे, रुक जा, रुक जा। ये सारे से ना जागी। सरवा भांग खाए को लगा है। जाने? हाँ। सुन। हाँ, बतावा। ये सारे लाज शरम धोई गा हैं। हाँ। एक काम कर। हाँ। ये अपना भौजी के टांग पकड़ पलट दे, वहाँ कहीं जाए। ठीक है। तो हम खटिया सारे के पलट दे नलखे ऊपर। ठीक है। उलट सारे के। ये कौन सोच क्या है? ऐसे सोवत है सारे हियाँ। ऐसे सो। तो उठावे ना चाहे तो ओकर मारत है हमका सबके। ए बाप, लग गवा, इहो के लग गवा, देखत है। लग गवा। लग गवा। काहे मारता है बाबू? काहे मारता है? बोलावे चाहे तो ओकर मारत काहे है तू सब? रजना कई दाए तोका बोलावे आए हियाँ। दो तीन दाए आए हैं। कहाँ ही बोलावे आए? झूठा ही बोलत बे। आए रहे। कब आई रे? इहिन तब तो लड़ा रहे चिपिक के। बहुत झूठ बोलत है। नाही, झूठ ना बोलते भौजी। बाबू सोई के रहे, जानता है हम बहुत मेहनत करी थी ना। अरे ले, रात की पानी लगा रहे, मूंग सींचत रहा तू। ओहे तो कहत रहा, पानी लिया, पानी दिया, गोरू कोए डाए तो थक नहीं जाई हम तुम्हें। 3 बजे तो तू करत है, हमका खाना पानी के देई? तो बाबू काहे मार रहा तू, बहुत जोर पिरात है ना। ये मेहर लग सरऊ तू बोल रहा। हाँ। नहीं मारे हैं। हाँ, तोरा को लाज शरम बाहर जाए हो। अरे बाप रे, कहाँ मार दें तो? अच्छा, रहा, जल दवाई कराई दे। ये बाबू बहुत बेकार आदमी है, चला। चल सारे घरे। ए बेटवा। हाँ बाबू। खटिया उटिया ले चला जाना है। ठीक है। ये सारन के अब वहीं घरे चली तो हम बताई थी। बाबू मार रहे हैं। कहाँ तुम लगा? बैठ, बैठ, बैठ। कहाँ? यही लगा है। बाबू मार देन, बहुत बदमाश है बाबू। अरे राम रे, हमरो मार मार रहे दिखाए में। और कहाँ लगा है? मार देन बता। अब डॉक्टरी करावे पड़े इनके चक्कर में। अरे। अब तक हुआ मेहरान, अब हियाँ आई बाटे घिसत है। एकरे सारे के शरम नाही लागत है। अरे की। और कहाँ मार रहे हैं? बस। ये? हाँ। चल सही हो जाए, संझा हो तेल गरमाए लगाए दे ना। बाबू, कैसे रगड़त है? बस बे। अभी आई। का है? बताओ, का है? अरे, ई का करत है? तोहरे सुन नहीं हो, ये मारे चाहे हमका सबके। हाँ? खटिया लूट दे, बताओ, लग कैसे लगो जाता? तेरा दैया बोलावत बा हमार बेटवा। तो सुने है ताई। बोलास नाही, अगर बोलास हम उठ ना जाइत हम। ए, भांग उंग खा ले रे का? नहीं बाबू, हम सोए के रहे, बहुत नींद ना खुल पाए रहे ना। ऐसा है सुन। हाँ। जा तनी गए तेल ला दे आओ। तेल ला दे आई? हाँ। कहाँ से? किराना की दुकानी पर से। कितना ला दब? ला दे। लेता आओ, अरे सारे। बोला सही तू कहा था, ला दे यार, तेल ला दे। लेता आओ। अच्छा, पैसा? पैसा वही खाता में लिखवाई दे हमरे। उधारी? हाँ। केकरा घिस लेबै? कमाबे ना जरा उठ का हुई। हाँ। काहे कमाते ना? बाबू कहाँ कमाए, केहू काम लगता ही ना है। एक्कौ बिस्सा खेत न दे बेटवा, सब बेच दे। अरे बाबू, सब बेच दे, हम सब का खाब? काहे नाहीं कमाते? तो बताओ, जहाँ कहाँ है कमाई, तो कहूँ कमवा लगवावे तब तो कमाई। अरे ढपोंग होई गया, हम काम लगवाओ तो। अरे बाबू, महाराज जी ने हाँ? मारे, हमें पिराता है एकरे। एकरे पिराता है यहाँ बैठ के। तू दवा न करो, मैं मरता हुआ। तोरे लगा सारे। अरे बाबू रे, अरे, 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 अरे। अरे सारे के। कर देखा सारे के। कर देखा। काहे मार था बाबू? हाँ। जाए चल लेता है। जल्दी जा। केथम ले आओ बाबू। खोरिया में। अरे, शीशी मिला था। शीशी ले आओ। हाँ, मिला शीशी में। 1 लीटर लेके आओ। अरे, यहाँ आओ। का भा बाबू? ऐसे पो ज्यादा लग ग का करे? भौजी ज्यादा लग ग का हो? अरे बाबू ज्यादा लग गा है। ज्यादा लग गा? हाँ। तो सहिया उलट दे है का? तू ही तो कहा उलट दे, हम उलट दे। अरे सारे हम कहा यार हम कूद जाए बताए। नहीं। आ हड्डी पसली टूट गई हो तो तोका ननकउआ बहुत मारी बेटवा। बाबू तू ही तो कहा हो। ऐसा है, जा तू चला जा, मूंग ऊंग देखिया बा। अच्छा। तब तक हम बैठा ही, संझा होई चाहत बा। एकरे समय में सोते रहत है। जात है बाबू मुंगिया तोड़े। जा, जा मूंग देखियो, ननकउआ का तेल लियावे, हमहू बैठा रही, आवे तेल लेके बनाई खवाए पहिले। इन्हां सारन के एक पैसा कमाई धमाई नाई है। अब का करे, अब हमार दिमाग खराब होत बा राम। अब एक आध बिस्सा हम बेचब, तब एहन के हम खियाए पियाए पाउब। बुढ़वा इतना हराट है, चोक दे आए लाठी से। आज गाँव है तेल लियावे, तेल के सब्जी ना बनाऊ, आज तेल मिजवाऊ। बाबू, तेल नाही मिला। हाँ? जौने दुकान पर खाता रहा ना, दुकनिया ही बंद रही बाबू। दुकनिया बंद रही? हाँ। तब ये तेलवा कैसे नाही पाए ताई? जब दुकनिया बंद रही, तेलवा कहाँ से आई, बतावा? ई बताओ, दुल्हनिया भजिया कैसे बनाई? ये दहिनाती गाड़ी के तेलवा के लगी है, हमें इतना जोर लगा, तेलवा कैसे लगी है? अरे राम हो, आवे तो पूछी हमसे। तो बतावा कैसे करी, जब तेल नाही मिला तो जाई फिर घरे? जा भाग सारे, कह दो भौरी चोखा बना दे। अच्छा, अच्छा। हाँ। का बताई, का कहत रहे भाई? कुछ नहीं कहत रहे, तेलवा लियाया। तेलवा तो मिलबे न भवा। हमरे का फिर लगउबा? अरे तब पिराते बे। और का? बाबू। का चिल्लात है रे? तो का तेलवा ही लगा है। एकर गोड़ हाथ कैसे मिजाए संझा के? अरे सारे, ई मेहर गुलम्मा ही है एकदम सार। मारत रहे यहाँ लाठी से, लगबो करे, दवाई सुई करउबे करबे, रोज हम मिजबे करे, तब ठिकात है। अरे ले, तोहरे मीजे खूने तो इतनी बड़ी होई गई। नहीं, तू मीजे थोड़ा दाना जब बतावत है। अरे सरऊ, जा वही भुसौली में घुसुर के मीजा खूना। मीजे खबाई। अरे मेहर गुलम्मा सार, रजना उसार नहीं आए। आवे तहाँ दुन्नो के बैठाई के समझाई दे, आए के समझ में ठीक है, नाहीं त का बिस्सा बेर के जौन उधार बाढ़ी भवा बा, सब भर देई अपने जीते जीबे, नाहीं त गाँव देश यही कही सरवा मर गया, पैसा कौड़ी हमार लइके चला गवा। आओ रे रजना सारे, ए रजना। का बाबू? अरे हियाँ आओ सारे। आवत है। का चिल्लात है? इनकर आदत ही खराब बा हमरे बाबू के। आओ। ये बताओ, मूंग ऊंग ठीक बा ना? हाँ, एकदम सही बा। ऐसा है? हाँ। ननकउआ वही घरे में गवा बा। हाँ। ओका बुलाए लियाओ। हाँ। 20,000 रुपया उधार बा दुकानी पे। अच्छा। और उ दुकान बंद ना रहे, उ पैसा ज्यादा होइ गए, इबरे तेल ना दे, उ सार बहाना मारत बा। अच्छा। ओका बुलाओ तो बताई हम तोका। ठीक है। इनकर सरऊ गुजर गया है मेहर लइके। ए रजना। हाँ बाबू। आओ। आओ। कस लगड़ात गया रे? तुम्हारा है। हाँ? मार देहा, कहा था के लंगड़ा दिया। अच्छा, बैठ, बैठ। हुआँ कहाँ बैठ रे? अरे, लाज शरम ना आए बे, पर बैठल जा। या भाई, ये सार सब करे बा। का कहा बाबू? सही बैठ। सारे सहूर नहीं बा। ऐसे? बैठा ही सहूर ना है सारे के। इतना बड़ा ढपोंग हो गया। तेरे बैठा ही सहूर नहीं बा। तो बाबू हमसे मरते ही रहत। मरते ही रहत ही, वैसे सहूरवा ही तोहार बा। ई बताओ रजना। हाँ बाबू। कही तब नान क्या? हाँ। नान के साथे रहबे कि हमरे साथे? हम तोहरे साथे रहब बाबू। हमरे साथे रहबे? हाँ। कहे रे दुल्हनिया? तोहरे साथे रहब बाबू हमहू। अरे, तो हम अकेले कहाँ जाब, इनके मिले रहबो तो? चुप सारे! सा है बेटवा ननकऊ। हाँ बाबू। अब तू कमाई धमाई करा। हाँ। और गोड़ कस मीजत आता है। अरे, अरे, महाराज, तो कांगा मीजी फिर? अब है ना, हाँ। लेके बहुत सोहरावे लागे। अरे वो, ऐसा है सुन। हाँ बाबू, बतावा। अब हम होइ गया है बुढ़वा एकदम। हाँ। और 20,000 रुपया दुकाने पे उधार होइ गया है बेटवा। हाँ, तबे तो एक दिन हमका देहेन नाहीं सामान। आज दुकाने बंद कर देहेन, एक दिन देबे न, भगाए देहेन। जा दुन्नो जने अब कमाए तू। तो मेहररुआ हमार के देखी? अरे सारे के रे, हम कथा बड़े ही बे। अरे नहीं बाबू, तो का देखबे तू? खर्चा पानी देबे कि देखबे? अरे सारे, ना कमाबे ही मेहरारू तू देखा। देखा मेहरारू। देखा। तो जाई बाबू कमाए दू ऐसे। आज नाही बेटवा, अनियर होत बा। अब दुन्नो जने चला, जौन सूखी रूखी बना होई, बनाए कुछ। हाँ, सुबेरे बनउबै। अरे राम हो, या टाइम भूखा है सो। पिरात है, कैसे बनावई? मीज सारे लिया जाए के। एक टाइम राजन बनाइले, सबेरे बनाई। अरे, ओ नाही तोहका खियाई, तू खाया ओ लड़के। हाँ, तो का, के बनाए फिर? तुहिन बनाई दे। ए भैया, हमरे सहूरे नाइन हो। ऐसा है, सुन। हाँ। तू लोग बैठा, हम बनाऊ। हाँ बाबू, तू बनावा, हम आटा सान लेबै। चला। आटा सान लेबे सरऊ। काहे बेटवा, अब चला अपने अपने घरे, खा पिया। अब तनिक दू रोटी हमहू के दई दे, खाए पी के ओलर जाब। सुबेरे तू लोग तैयारी बनाए ले कमाई के। ना कमाबे बेटवा, महंगाई के जमाना में कुछ पार न होबे। हाँ, भीख मंगबे। हाँ बाबू, कमा, हाँ। अपन से कमा जाबे। हाँ, हमार का बेटवा, चार दिन जियब नाहीं, चला जाबे ऊपर, तू लोग झेलबे ही। ठीक है, सुन, सबेरे से खाना बनाए थे, हम जाब कमाए। ठीक है, हाँ। बनउबे, तू चला। हाँ, जा, तू जा, हाँ। जा, अब जा, जा तोरन। चल। उठा ले। चल, चल। अरे सरवा रे, लाज शरम धोई पी गवा था। एकदम मेहर गुलम्मा बा। भाग सारे, तहू भाग, तहू भाग, तो हो जाबे सारे। ए सारे रे। ई जुग जमाना के हिसाब से बात व्यवहार बहुत रहबे करे, पैसा कौड़ी न रहाई, केहू उधार बाढ़ी न दे भैया। 1 लीटर सारे तेल ले भेजे, तेले नहीं, आज हम लोग रूखा सूखा खाए सो। अब ठीक बा, रात बीते, सुबेरे हम जाई, उनकर हिसाब पाती करी, तनी आराम कैले, संझा होई गई बा। अरे राम हो।